ए चुलबुलवा का माई, ए चुलबुलवा का माई, दौड़िया रे, जल्दी दौड़िया। अरे का भवा, का हो चिल्लात हा? अरे पहिले बहरावा त निखरबी, देख का लइके आए हई। सढ़वाइन हो, ए सढ़वाइन, ये देखा तहरे मन पसंद वाली चीज ले आए हई। आवा दौड़िया जल्दी। अरे चुलबुलवा का बप्पा, ई बोरवा भर के का लाया है? अरे कवन मन पसंद चीज लाया जीजा? कौनो खाए वाली चीज है का? हाँ सढ़वाइन, अरे तोहरे सबका जवन पसंद बा एकदम खूब। पक्का कटहर। अरे पक्का कटहर? ओहो, एक बोरा भर के? अरे मोरी मैया, अब मजा आ जाए खाए में। कहिए से हम पक्का कटहर खवासी रहेन। एक दिन एक ठे बुढ़वा आए रहा बेचे तो हैया काटा बहुत महंगा दियत रहा। भले किया चुलबुला के बप्पा जवन कटहर ले आया पाक। अरे जीजा, पक्का कटहर हमहू के बहुत नीक लागत है। लावा चुलबुला के बप्पा, उतारा, उतारा, डरवा खोला, कटहरवा को निकाल के खावा जाए मजे से। हाँ, हाँ, ले चुलबुला के माई, उतरवाओ। अरे आओ कटहर खावा जाई, ये चुलबुलवा के माई। हाँ, आओ कटहर खावा जाई, ये चुलबुलवा के माई। चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई। अरे आओ कटहर खावा जाई, ये चुलबुलवा के माई। हाँ, लाओ चुलबुला के बप्पा, उतारा, उतारा। हाँ, संभार के उतारिस चुलबुला के माई। अरे सइगर कटहर बा, बहुत कटहर लाए है। हाँ, हाँ, उतारा, उतारा। हाँ, हाँ, लावा अब खोली बोरवा। निखारी कटहर फिर खावा जाए, कोआ निखार, निखार। अच्छा चुलबुला के बप्पा, कहाँ पाया है इतना कुल्ले कटहरवा? आवाज खरीदे में तो बहुत महंगा मिला होए, बहुत पैसा लाग होए। अरे पैसा कौड़ी कुछु नाई लाग बा रे। अरे बहुत चेला चपाटी है हमरे। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। आज वही बजारे से लौटा रहन तो वहीं एक ठी चेला मिल गया हमार। तो कहे, "चला गुरुजी, हमरे कटहर बहुत पाक बा, ले आवा तुहूँ एक आध दो बोरा।" हम कहेन, "अरे चेला भाई, जब तू इतना प्यार से कहत हा तो चला ले आई।" फिर वहाँ देहिस एक बोरिया तूर के कटहर हमारे, पक्का पक्का कुल एकदम टोए टोए देहे बा। हाँ, पेड़े पर का एकदम पाक कटहर आए, खाए लेबू ना, मजा आए जाए चुलबुला के माई। अरे अब निखारा, निखारा, बोरवा में से निखारा, कटहरवा खावा जाए, हमरे मुँह में तो पानी आइगा। हाँ जीजा, निखारा, निखारा जल्दी से कटहरवा। आहा, आज तो कटहर खाए मजा आई जाए। हाँ, रह जा, रह जा, ए, बोरवा में से निखारी। आहा, इतना कुल्ले कटहर, आज तो खाए मजा आई जाए। आहा, अरे मोरी माई, केतना नीक पाक बा कटहरवा। आहा, आज तो पेट भर के खाब है कटहरवा। खाना वाना आज कुछु ना खाब। हाँ, हाँ, खाए रहा सढ़वाइन, जतना मन कहे वतना कटहर खा। अरे तोहरन सबकी ताई जाना लाए है। अरे बनवरिया, का रे लाए है? अरे हो देखा, अम्मा का बलवहिन का भुलाई गए। अरे हिया देखा, कटहर तो लाए बा एतना कुल्ली। का रे, अपने मेहरारू का सढ़वाइन का बलाए के अकेले अकेले कटहर खवावत है, आ हमें नहीं बलाए पाइस, हैं? अरे अम्मा, तोहरी ताई लाए है, आ बैठा खा। ओ, ध्यान से उतरि गा तुमका बलावे के, भुलाई गेन। आ बैठा, बहुत कटहर लाए है, खा तुहूँ खा। हाँ, आए ना होई तब देखा तो गपत कइ जाता तीनों जनी, हमका पता न चलत। उ तो कहा हम सूंघत सूंघत चली आएन, महकत रहा कटहरवा। अरे छोड़ा अम्मा, ई सब, आवा बैठा खा, बहुत कटहर लाए है, खा, पेट भर के खा, जितना मन कहे उतना खा। अरे पक्का कटहर तो हमें बहुत नीक लागत है, आज तो मजा आ जाए खाए। हाँ, हाँ, खा अम्मा, खा, खा, जितना मन कहे उतना पेट भर के खाए रहा। अरे खवाई देत्या भैया हो, खवाई देत्या भैया हो। अरे सबका कटहरवा खवाई देत्या भैया हो। हो तोरी ऐसी की तैसी, सारे अब्बे कटहर ना, तोरे सबका जूता खवाउब जूता। अब ये सारे हमरे दुआरे पसंद ना है, तब मार लाठी सारे यहीं गिराए दियब। सारा उ जैसे हियाँ बाबा जी के भंडारा चलत बा, चला आया है मुँह उठाए। भाग सारे, भाग यहाँ से। अरे बनवारी बेटवा, एतना कुल्ले कटहर लाया हा, कुल घरे ना खाए पउबा, एक ठी हमरो सबका दइ दिया। अरे, ई पैसा के लइके आही, पैसा का, वैसे फ्री में ना मिल गा बा कटहर। ज्यादा कटहर खवासा हुआ तो जाके मंडी से खरीद लावा। या लखा बनवारी, हमरे सबका सब पता बा कि कटहरवा तू कहाँ से लाया, जान्या? ये लखा सुखा ज्यादा बोला, जान्या? हमरे चुलबुला के बप्पा चोर ना हुए कि दूसरे के वहाँ से कटहर चुरा के लाए हैं। इनका चेलवा देहे बा, चेलवा। अरे यार, चेला चपाटी केहू नाई देहे बा इनका कटहर। ये वही राम खेलावन के पेड़े मा से चोरा के लेके आए हैं कटहर पाक पाक कुली। का? ओ चुलबुला के बप्पा, ए नाही रे चुलबुला के माई, इन्हन सारे खाए के मारा झूठ बोलत है, झूठ। अरे तहीं तो जनतिन बाटिस कि बुढ़वा और सुखवा सारे केतना बड़हा बाटे। इन्हन सारे झूठ मूठ के कहत है चोराए के लाए है। अरे हमार चेलवा देहे बा ई कटहरवा कुली। हाँ तई बनवारी बेटवा, अकिया कटहर हमरे सबका दइ दिया, ना जान लिया मामला गड़बड़ होइ जाए। अरे केका धमकिया दियत हा तू सारे? भाई हमका नीक के जनते नाहीं, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। अरे गिरा के ही बीसन लाठी मारब, भाग जा सारे, ज्यादा गुंडई ना देखाया। आ चला निकरा बुढ़ऊ, ये हमरे कटहरे में टोना ना लगावा, निकरा ये खसका फट सनी। चल बे सुखे बेटवा, ई बनवरिया सारे अस ना माने, बहुत चर्बी चढ़ि गे बा एकरे। चल चलिए अब राम खिलौना से बताइ दिया जाए। ओकरे पेड़े महके कुल कटहर यह बनवरिया तूर के लाए बा। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला राम खिलौन चाचा से बताइ दी। हाँ, हाँ, जा, बताइ दिया सारे, ना खिचड़िया सेराइ जाए। बनवारी पांड़े केहू डराते नाय। चाहे राम खिलावन से बतावा, चाहे जियावन से बतावा। अरे खा रे चुलबुला के माई, अब इन्हन सारे लफंगा हुए एक नंबर के। बे कौनो चीज लावत देख लेइहें हमें, सारे आए पहुँच जइहें मुहारे पे। हाँ, अच्छा छोड़ा ई सब, अब चला कटहरवा खावा जाए मजे से। अरे कटहरवा बड़ा बाई पक्का भगवान कसम, कौआ जैसे गोलगप्पा भगवान कसम, कटहरवा बड़ा बाई पक्का भगवान कसम। हाँ, हाँ, खा रे चुलबुला के माई, खा हो सड़वाइन, अम्मा तू खा, खाए रहा। ए मोरी भैया, ई सार कुकुर कहाँ से आइगा? बेटा, ये कुकुर नहीं है, सीआईडी कुत्ता है, सीआईडी कुत्ता। ए मोरी भैया, सीआईडी कुत्ता? या देखा साहब, यह सार हमरे मा से कुल कटहरवा तूर के लाए बा पाक पाक। अरे नाही राम खिलावन चाचा, तुमका कौनो गलतफहमी भई बा। ई तोहरे मा से कटहर नाय तूर के लाए हैं हमरे चुलबुला के बप्पा। ई कुल कटहरवा तो इनका एक ठे चेला देहे बा, चेला इनका। चेला चपाटी केहू नाय देहे बा इनका कटहर, जानी दुलहिन। अरे इन पेड़वा मा से चोराए तूर के लाए हैं कुल कटहरवा सरऊ। हाँ, अपने बगिया में हम सीसीटीवी कैमरा लगवाए है, सब रिकॉर्ड होइ गया बा। हाँ, मैंने रिकॉर्डिंग देखा है सीसीटीवी वाला, यही था, यही पेड़ पे चढ़ के कटहरवा तूर रहा था और फिर बोरा में भर के लेके आया। अरे मोरे भैया, अब का होए? ई सार राम खिलौना सीसीटीवी लगवाए रहा का? चलो बेटा, बहुत कटहर खा लिए, अब पुलिस का डंडा खाओ। अरे साहब, डंडा वंडा के बात छोड़ा, अपने सब तो आपस के मनई हुई, आपस में समझ बूझ के मैटर क्लोज कराए ही। हाँ, जवन लिए क होए 100-200 बतावा, दइ देई, जा अपने घरे तू। और जौन कटहर वटहर बचा बा, लइ लिए राम खिलौन भैया, लइ जाए अपन कटहर। अरे साहब, ई तो तुमका घूस दिए कोशिश करत बा। साले, मेरे को घूस देने की कोशिश कर रहा है? अभी तू मेरे को जानता नहीं है ठीक से। मेरा नाम इंस्पेक्टर पांडू है, इंस्पेक्टर पांडू। साहब, लइ चला एका सारे थाने में बंद कइके आओ, ले जूते लात बेल्ट से मारा सारे। ए साहब, छोड़ दिया, हमें गलती होइ गई। अब कटहर की तो राजू जेल ले जाबा। कटहर चाहे चुराओ, चाहे सोना चुराओ, चोरी चोरी होती है। आज तो तू गया बेटा, चल अभी जेल में तेरे को बताता हूँ, थर्ड डिग्री दूंगा ना, तब तेरी अकल सिधाने आएगी।